जल्दी जाती भतार काटो, हमार घर पाख हुआ त हम पाइत छुट्टी। इहे जान लिया बहिनी, जतने जल्दी ई चली जाए, उतने जल्दी हमरे जीव का शांति मिले। हाँ, हाँ भैया, हाँ, बस, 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 बस वही मोड़वा पे आई जाओ, बस वहीं, वहीं हम मिल जाब। हाँ, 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 नहीं, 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 हाँ, यही वाले मोड़वा पे। अरे राजू, निबिया के पेड़वा बाय नाय, वहीं चिन्ह नाय पावत हया। हे देखा, ये तो अबहीं यहीं है। का भा, अबहीं गया नाय? अरे जात हई महाराज, जात हई। हाँ, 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 हाँ। हाँ, बस, बस वहीं रुका रहा, हम आवत हई भैया। हम कहत हई अबहीं गया काहे नाय? ठीक बा भैया, धरे फोन, हम आइ गएन तुरंते। देखे जात यहाँ हम अटकाओ कि फोन चालू बा, फोने में बतलात हई केहू से, तबे वहीं बोलकारे जात यहाँ। पूछत हई अबहीं गया काहे नाय? का करत है यहीं कब्बे से? या जात हई महारानी, का अकेले चला जाबे? अगुआ आवत हैं, आइ जाए तब जाए दोनों जने। एक घंटा पहिले से तैयार भए, कहीं जात हई, जात हई। आ एक घंटा होइगा वहीं बैठे हैं, अबहीं गए नाय। जल्दी जा देख के आवा लड़िका, अब पक्की पोढ़ी कई के आया, वैसे देख के चले नहीं आया। ए मोटकऊ, जब लड़िकवा पसंद होए तब तो पक्की पोढ़ी करब कि वैसे कइ दियब? काहे ना पसंद है? एकलौता लड़का बाटे, ओतना खेत बाड़ी घर दुआर अकेले बा, कुल वही त हुई। अरे जर जमीन से मतलब नाई ना, कम से कम लड़िकवा लायकदार होए के चाही। ये देखब लड़िका केतना पढ़े लिखे बाटे, केतना समझदार बा, कैसे बा, कैसे ना, देखे सुनम कैसे बा, तब वही लागे फैसला करब कि वैसन हम तय कइ दियब। अब जौने हिसाब से हमार बिटियावा बा, जेतना पढ़े लिखे बा, जौने रंग रूप में बा, वही हिसाब से लड़िकवा मिले तो फिक्स ही कइ देबे, और ना फिर देखा जाए। आओ देखबा का, का वो इंदर के परी होई गए हैं, उनकी ताई राजकुमार हरबा। जात हा तो जौन हम बताए है, वही रिश्ता पक्का कइ के चला आया। हाँ, बढ़िया लड़िका बा, इकलौता लड़िका बाटे, और देखउ सुनम नीक बा। से कुल बातचीत तो हम कइ लिहे है, लेकिन जग देखिए अब तू नहीं कहबा कि अपने फाइनल कइ ली, हमका देखौबे नहीं किही हो। हाँ, हाँ, ठीक बा, जाए देबू, हुआँ ले जाई, पहुँची देखी, तब कौनो फैसला करब हम। हाँ, तो जाते रहे, का खड़ा है यहीं? भगवान, तू मेहरारू हुआ कि जीव का आफत, एक मिनट खड़ा ना रह दिए तू। खड़ा होइके हियाँ बाढ़त है, जा अगुआ आइ गए हैं, जल्दी जा, नहीं कहूँ चला वाला जाए लड़िकवा तो देखे के ना पउबा। अरे हम कहित काहे इतना मार हबाई गए हो बियाहे की ताई बिटियावा के? तो कहत हई रहइ दिया, अबहीं ज्यादा हउहा ना, एक दुइ साल और पढ़े दिया बिटियावा का, तब कहूँ लड़िका वड़िका देख के तो बियाह उआह करा जाए। अबहीं केतना उमर के हइये बा उ? हाँ, हाँ, अबहीं दूधवे तो पियत ही है, कहाँ बड़ी के भए है? रहइ दिया, 10-20 साल के बाद किहा कहूँ बियाह। ना जांच पड़ताल कइके तो हम उ लड़िका हेरे हई, हमार मौसी बताई ही। अब रिजेक्ट किहा ना, फाइनल कइके आया। अब जा जल्दी। जाई भैया, लागत बा अगुआ वही सड़किया पे खड़ा हैं। एक तो हमरे गांव के सड़क इतनी खराब होई के बा कि बैबी मनई गांव में हालत डेरात है। एक रास्ता ना ठीक बा कि एक्को खड़ंजा सही हुए कि एक्को सड़क सही हुए। जहाँ देखा तहाँ गड़हा, जहाँ देखा तहाँ पानी भरा बा, बरसात में एकदम निर्गित होई जाती बा। लावा सड़किया पल्ले पैदल ही चला जाई। इनका उछिन्नी गाड़ू के कौनो काम कहा त करे के नाय मन कहत। बतावा बहिनी, लिंटर पास कइ लिहे हैं, हैं? लिंटर पास कइ लिहे हैं, केरही में नाव लिखाइ लिहे हैं, और केतनी बड़ी होइहैं? समय पे शादी बियाह कइ दिए बिटियन का, त जान लिया समझ ले भले रहत है। शादी बियाह कइ दी बहिनी, इज्जत से चली जाए, अपने घरे दुआरे रहे। नाय चार मनई यह कहिहैं कि हो देखा सौतेली महतारी रही ही और टाइम पे सदिये बियाह नाय किहिस बिटियावा के। मुँह त केहू न कहे बहिनी, लेकिन आड़े आड़े सब कहिहैं जानियो। बड़ा बढ़िया लड़िका हमार मौसी बताए हैं, उहे गाँव है देखे। अगर फिक्स होइ जाए बहिनी, तो अबकी फरवरिया ले इनका नघाई दियब। हाँ, ज्यादा देर ले हम बैठाउब ना। बहिनी कहूँ ऊँच नीच हुए, तो ये सब कहिहैं सौतेली महतारी रही, ध्यान ही नाय देती रही। करे जाए, इनके चक्कर में बहिले खाएन नाय। जाई परेठा वरेठा पोए के धरे हई, खाई पहिले दबाई के। ए, नाही तो ना टेंशन टेंशन में हम मरी जाबे ऐसे। दादा हमार ससुरारी चला गए अपने, हमका हियाँ बैठाए दिहिन दुआरे, कहिन खटिया बिछा के बैठा रहा, अब्बे तुहें देखवा रही हैं देखे। आ सबेरे से हम खटिया बिछाए के यहीं बैठा हई, सारे देखुआर फेखुआर अउतई ना आया हैं। जल्दी अउते ससुरे देख वख के जाते हमका, हमहू छुट्टी पाइत, हमार संझक प्रोग्राम बा आज। का बताई हो भैया, जल्दी जल्दी के चक्कर में आज अपने बाबू के पैंटवा मा से पैसवे निकाले के भुलाई गएन। और हमरे बड़ी जोर अमल लाग गया, सरवा 10 रुपया ना आए ना हाथे मा कि गुटखा मंगाई ली। यह जान लिया भैया, 24 घंटा जबले हमरे मुँह मा गुटखा रहत नाय, तबले हमें चैन ना आवत। अब हमार जीव निकरत बा गुटखा बिना, इहे जान लिया। हमरे हमजोलिया महका एक्कौ लवंडवौ ना देखात हैं सारे, कि वन्हन से लइ लिया का दुई पुड़िया। एकदम अब अमल के मारा रहाइस नाई ना। इहे मन कहत बा कब गुटकवा मिले और कब खाई। अगर गुटका के चक्कर में घर छोड़ के गयन और वही समय हमार दादा आइ गए, तब तो हमका धइ के कूट देइहें। नाही, नाही, घर छोड़ के न जाब, काहे से दादा हमार कहत रहे, "यार, तुहें बड़ देखाई हैं देखे।" लेकिन अब गुटकवा बिना हमरे रहाइसिउ नाई ना। अरे, ई त कलुआ आवत बा हमरे वरिया। आवै दिया, अब यही कलुए से कौनो जुगाड़ लागे हमार। का हो निब्बर भैया, का हाल चाल बा? राजू, तुम तो एक आध महीना पहिले एकदम झुराए के सूखा मेवा होई गए रहा, लेकिन एहन बीचे तोहार गलवा जैसे मेघा फूला बा, जैसे गोल गोल फुलौरी देखात बा। अरे बक सारे कलुआ, आज हमें देखा आवत है बरदेखा, वही ताईं फेशियल कराए है। अच्छा, अब समझन। हियाँ आओ कलुआ, गुटका उटका ले है दुई चार ठो कि नाय? हाँ भैया, लात घूसा हमें खवैया है का, गुटका उटका के नाम लेके? अगर हमार माई जान जाए ना हम गुटका खाई थी तो हमें धइ के तूर दे, दतवा तो हमार उखाड़ दे एकदम से। अरे माई के सामने तो कहियो नाव ना लिहा झूठो कि हम गुटका खाई थी, नहीं है जान ले तोहरे घरहू ना आवे पाउब, ना तुमसे बोलाइन पाउब। अरे बक सारे कलुआ, का करे हम तोरे मम्मी से बतावे जाबे। अच्छा हियाँ आओ बैठ तो बताई। ये हमरे लगे बैठे बैठे टेम नाई ना, मिठाई उठाई मंगाए हुआ तो भले कहाँ बैठी। सारे जहाँ रहत मिठाइन के चक्कर में रहत है, पहिले हमार काम कइ दिया तब तुहे मिठाई खवाई। अब्बे आज हमें बरदेखा देखे आई हैं, मिठाई उठाई तो लेबे करिहैं, तब तुहे मिठाई खवाउब। कवन काम करे के बा? ये कल्लू, हमरे बहुत जोर गुटखा खाए का मन लागी बाटे, जाता दुई चार पुड़िया गुटखा ले अउत्या। नहीं भैया, हम ना जाब गुटखा उटखा लावे, नहीं कहूँ राही में हमार मम्मी देख लेइहैं ना, तो फिर हमहिन का तूरे लगिहैं, और जनिहैं हम अपनी ताई लेके जात है। अरे बक सारे, गुटकवा वही चड्ढी में खोसी ले है, देखाए ना जौने। हाँ। नहीं रहे दिया, हम का करे जाई गुटखा खरीदे तनी दूर दुकानी पे, ना कुछ मिले के ना मिलावे के। हाँ, हाँ, जानत हई तू कौथुक चक्कर में हया। जा सारे, जा तुहूँ लइ लिहा वही में से 5 रुपया, खाइ लिहा कुछु। लावा फिर भैया, पैसा दिया, जाई ले आई झट से। ए सारे कलुआ, पैसा नाई न हमरे लगे, कहाँ से पैसा दी? पैसा नाई ना तो का हुआ? दुकानिया वाले तहार मौसिया हुए, हमका फ्री में दे देंगे? हाँ? पैसा ना कौड़ी, खवासी है गुटका। अरे नाही रे कलुआ, हम बतावत है जुगाड़ ना। सुन, वह वसारा में हमरे दादा पुरनकी साइकिल खड़ी बाटे, लइ जा उहे बेच दे दुकानिया पे और ले आओ गुटका हमरी ताईं। अरे भैया, अबहीं उ नईन त बा साइकिलिया। ए कलुआ, ठीक से देख, वही बगलिया जवन खड़ी बा, ओका कहत हई। भैया, उहो तो अबहीं ठीक है ठाक ही बाटे, मने चलावे लायक तो हइये बाटे, का करे बेच दिया था? का करी रे कलुआ, जानत है हमरे बहुत तेज से अमल लागी बाटे, और गुटखा के बिना खाए हमरे चैन आए ना, तो का करी, साइकिल लखी कि अमल ही लखी? कई चिंता ना कर, वो हमरे दादा वाली नौकी साइकिलिया बा, कहियो कहियो हमार दादा लइके जात है, कहूँ नहीं तो खालिए रहत है। दुई साइकिल बा, एक ठू वहीं लइके जात है, एक ठू हम लइके जाई थी। जब एक ठू बेच देब तो एक ठोरे से काम चलावा जाए। हाँ, सही कहा भैया, लेकिन ई बतावा भैया, साइकिलिया तो बहुत महंग बिकाए, उतने कुल पैसा में तू गुटके खाई लिया बा। ये नाही रे कलुआ, तै जा पहिले बेच के लाव साइकिलिया, पैसवा हमें दे, तब तहिका बताई। संझा का और प्रोग्राम बाटे। अच्छा, समझ गए भैया, बोतल वाला, मुर्गा वाला। हाँ, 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 उहे वाला। अच्छा ठीक बा भैया, बेच तो दियाउब साइकिलिया हम, और गुटका तोहरी ताई ले आउब, लेकिन 50-50 हिस्सा हमहू के चाही। का रे सारे, साइकिल हमार, और तै आधा बटाई लेबी? आ दिया, जा बेच ली, हम ना जाब लावे आवे गुटका फुटका, है नहीं तो। ई तो हमरे मजबूरी के फायदा उठावत बा, लेकिन अब करबे काव करी? अब कलुआ चला जाए तब तो और दिक्कत होई, फिर केउ मिलबो न करे कि हमार मदद करे। यही के दई दी, जवन ले तवन ले सार। अच्छा जा कलुआ जा, जा लई जा बेच के लइके आओ, आधा तई ले ले, आधा हमका दई दे। हाँ, ई हुई ना बात। जल्दी लइके आए, हाँ, झट से लइके आओ। भैया, एक क्लास पढ़ि लिहे है, उतना जान लिया बहुत बा। अपन नाव लिख ली थी, अपने माई के नाव लिख ली थी, अपने दादा के नाव लिख ली थी, और अपने गाँव के नाव लिख ली थी। और काउ चाही, एतना त बहुत बाय। पढ़ब लिखब गा ऐसी क तैसी, छुअलब घास चराउब भैंसी। हाँ, पढ़ब लिखब गा ऐसी क तैसी, लियबै कट्टा करब डकैती। तहार विमल, आ 500 रुपया। अरे लावा कल्लू भाई, यही बिना त हम एकदम मरत रहेन। जान लिया, हमार जीव तू बचाई लिहा। लावा जल्दी खाई, हमार जान बचे। ये अपन 500 रुपया। मने तू न लेबा पैसवा का? अरे निब्बर भैया, हम एतना बुद्धू थोड़ा ना हई, हम आपन हिस्सा लइ लिहन पहिले 500। ये धरा, ई तोहरे हुए। अच्छा, तगड़ी होशियारी लगाई लिहा जवान। धरा तू, धरा ना, यहाँ लइ लिहन। अरे यार, नाही यार कल्लू, संझा के वहीं बियर उयर के प्रोग्राम करे के बाटे, अब लइ लेबा तो ठिकाए कहाँ? लावा, लावा, दिया हमें दिया। 500 के जुगाड़ होइगा, अब संझा के बढ़िया मस्त पार्टी होए, बियर आए, चखना आए, अब बगिया मजे से एंजॉय होए। अच्छा ठीक बा निब्बर भैया, हम जात हई। अरे बैठते ना कल्लू, आज हमें देखुआर अवइया है, का जनी कब अइहैं सारे, जल्दी अउते देख दाख के जाते हम छुट्टी पाइत। अच्छा देखुआर आवत है। रह जा, पहिले गुटखा खा ली तब बात करी। आहा, आनंद ही आनंद। पैसवा जेबिया में धइली, नाहीं हमार दादा आई जइहें त कहिहें पैसवा कहाँ पाया हा। अरे कल्लू यार, अबहीं तो चिंची मजा आई, कुछ सुनौते भाई तब जीव उबियात बाय। निब्बर भैया जब कुछ सुनइए है तो लिया सुना। नशा न करना, मान लो कहना, मेरे निब्बर भैया, होगी बड़ी खराबी, होगी बड़ी खराबी। नशा न करना, मान लो कहना, मेरे निब्बर भैया, होगी बड़ी खराबी, होगी बड़ी खराबी। गुटखा जो खाए भैया, कैंसर बुलाए बड़ी शौक से। गुटखा जो खाए भैया, कैंसर बुलाए बड़ी शौक से। रोएंगे बाप और माई, छाती पीटेंगे बड़ी खौफ से। रोएंगे बाप और माई, छाती पीटेंगे बड़ी खौफ से। दम निकलेगा, अर्थी सजेगी, रोएगी प्यारी बहना, होगी बड़ी खराबी, होगी बड़ी खराबी। दम निकलेगा, अर्थी सजेगी, रोएगी प्यारी बहना, होगी बड़ी खराबी, होगी बड़ी खराबी। नशा से डर है, नशा जहर है, जीते जी मर जाना, होगी बड़ी खराबी, होगी बड़ी खराबी। नशा से डर है, नशा जहर है, जीते जी मर जाना, होगी बड़ी खराबी, होगी बड़ी खराबी। नशा न करना, मान लो कहना, मेरे निब्बर भैया, होगी बड़ी खराबी, होगी बड़ी खराबी। चुप रहत्या कल्लू भैया, अपने माई दादा के एकलौती औलाद, एतना हमरे खेती बारी बा, एतना घर दुआर बा, एतनी जर जमीन बा, एतना रुपया पैसा कुल काव होए? कम से कम जबले जी तबले खाए पी के मस्त रही, ऐश करी। मरे के त वैसे बा एक दिन। मने ई त उहै निहाज भय कि भैंसी के आगे बीन बजावे, भैंस खड़ी पगुराए। देखा तहा भैया लोग, चला रहन हम इनका ज्ञान दिए, ये तो हमहिन का ज्ञान दे दिहिन। का रे कलुआ, एतनी देर होई गए, बर देखवई ना आवत हैं। अरे निब्बर भैया, लागत बा बियाह करे त एकदम उतावला होई गया है। जब है जल्दी बियाह हुए, जल्दी मेहरारू आवे। अरे नाही कल्लू भैया, बस कौनो दिक्कत नहीं ना, बस खाली एक्के दिक्कत हमें बाय, हमें बर्तन नाय मांजे के मन कहत। सोचत हई जल्दी बियाह हुए, मेहरारू आवे, ई बर्तन वर्तन मांजे से हमें छुट्टी मिले। दादा कमाए जात है, आ तू गाँव भर में घुमंडा मारत है, तो का करबा? बर्तनवा तो मजइन के परे ना। का बताई रे कलुआ, धीरे धीरे हमार गुटकवा खतम हो जात बा, और अबहीं सारे अउबो ना किहिन, बर देखउआ, का जानी कई बजे अइहैं। दादा हमार कहे रहे कि अब्बे आइ जइहैं थोड़ी देर में, अब पता ना केतना देर लगावत है सारे। ए भैया, ए पीली टोपी वाले, तनी हरिया लखा, ई बतावा, गजोधर के घर इहै हुए? लिया बनवारी भैया पहुँच गया अब अपने समधियाने। बक सारे सुखवा, कौन समधियान रे? अबहीं बियाह तय नाहीं भवा, समधियान पहिले बनाई दिहा। पहिले पूछा सारे, इहे घर आया कि कौनो दूसर हुए? अरे ए पीली टोपी वाले भइया, अरे तनी हरिया लखा हो, गजोधर पांड़े घर इहे हुए? पहली बात तो भइया, ई हम टोपी नाहीं लगाए है, ई हमार हेयर स्टाइल हुए। और दूसरी बात, इहे हुए गजोधर पांड़े का घर। तू सब कहाँ से आवत हया? अरे भइया, पहिले मुँहा महका गुटकवा तनी थूक दियत्या, तब बतलात्या, घचर घचर वहिम करे हया। हाँ, अब बोला, कहाँ से आवत हया? अरे, हम सब पांड़े के पुरवा से आवत हई। ई बतावा, तहार दादा नाय है? नाहीं, हमार दादा त नाय है, गा है अपने ससुरारी। आवा बैठा, कौनो काम बा? आवे, आवे, बैठे जाए खटियावा पर। हाँ, आवे बैठे। काव देखत हा घूमि घूमि? हाँ, अरे कुछ ना बा, यह घरा वरा देखत रहन। अच्छा, कितना पढ़े हया भइया? हम पढ़े नाय हई। अच्छा, त कौनो काम वाम करत है? काम यह छेड़ी भेड़ी चराई थी, 10-12 ठो बकरी खरीद दे हैं दादा हमार, दुई ठो गाय है, एक ठो भैंस बा। दिन भर अपन यह काम धंधा करी थी और अपन यह खेती बारी में जौन बा, ओका देखी थी। अरे भइया, का वा खाए हा, मुँह में भरे हा, फूला बा मुँह? गुटखा खाए है, गुटखा। गुटखा हमार दिन भर चलत है। हाँ, बड़ी मजा आवत खाए में। खाबा तोहरे सब? खाए खोए त बतावा, अबहीं धरे है जेबिया में। अरे नाहीं भइया, ई गुटखा उटखा हमरे सब ना खाई, तू ही खा। कोहो सुखे भाई, इनकई बाप सरऊ कहत रहे कि हमार बेटवा अकेला ही बाय, और बहुत सही बाय, एकदम एक नंबर लौंडा बाय। अब हम तब जब से आए हई तब से देखत हई, ई ससुर मुँहे में गुटखा भरे बाटे, गुटखा यकै चुकै नाहीं पावत बा, भचर भचर किहे बा। या बनवारी भइया, ई गुटखा सुटखा आजकाल ही आम बात हुए। आजकाल कौनो लौंडा ऐसा ना होइहैं जौन गुटखा ना खात हुए। हाँ, हाँ, मानत हई, मने गुटकवा ही ले रहे, तब आइ जाए बिटियावा हमार, त कुछ न कुछ सुधार की जान होइन जाए। लेकिन चला देखी, औरो कौनो आए तो ना आए ना। हाँ, ई बतावा, त कुछ कमाबो वमाबो करत है कि खाली यह छेड़िन भेड़ी चरावत है? नाही, अबहीं बाबू हमार कमाता है, हमें कौन जरूरी बा कमाए का? कौनो दिक्कत नाहीं ना। अरे हमार छोड़ा और बतावा, का हाल बा तोहरे सबके? रुका रहा, टिंटी थूक ली त बतलाई। ई बतावा, ई गुटकवा केतने दिन से तू खात हया? अरे, तब मान लिया 10-12 साल त होइन गवा होए। मने बचपनवा से तू गुटखा खात हया का? अरे ना, बचपनवा से ना मने, लेकिन 10-12 साल त होइन गा खात। अच्छा, ई बतावा भाई, जब तू कमाबो ना करत्या, त ई गुटकवा खाए के ताई खर्चवा कहाँ से पावत है? इनके बाबू दियत होइहैं, और के दे? खर्चा के हमें टेंशन नाहीं ना, यस बा ना, कहियो कहियो तो हम अपने दादा के जेबिया में से निकाल ली थी। और जैसे कि वो कौनो सामान लावे के ताई पठाई दिहिस, आटा वाटा लावे के ताई पठाई दिहिस पिसाई के, त लइके जाई थी अपन, वही में से 10-20 धई ली थी। बस ऐसे चल जात है हमार खर्चा, हमें खर्चे के टेंशन नाहीं रहत। या बनवारी भइया, बड़ा बियड़ा लड़िका देखात बा राजू। हाँ सार, एकदम एक नंबर के कमीने बा का। का भा हो, कुछ कहत हा का? अरे नहीं नहीं, वैसे कौनो बात ही नहीं ना। कौनो बात ही हुए तो बताई दिया, वैसे हमहू बहुत लेट हुअत बा। आज संझक हमार पार्टी बाटे। अपने दादा के पुन्नी साइकिलिया बेच दिहन ना, और 500 रुपया पाए है। आज संझक बियर और मुर्गा के पार्टी बाय, तो ओका इंतजामत करे के पड़े। अब जल्दी जाई, जल्दी व्यवस्था करी। सोचत है तू सब जा जल्दी, तो हमहू अपन जाई, अपन तैयारी करी। कलिहाँ हमार दोस्तवा हमका दुई बोतल पियाए रहा और मुर्गवा खवाए रहा, आज उ हमसे पार्टी मांगे बाय। बतावा, हम उनसे कम थोड़ो हई। मैं दुई बोतल मंगाए रहा तो आज हम चार बोतल मंगाउब। हाँ, यह जान लिया, तोहरन सबकी वजह से हम रुका है इतना देर, ना अबले निकल लिहे होइत। बबुआ हमरे फंसाए दिन हमका देखुआ रही हैं। अरे हमका बीसन जने आई हैं, का जनी का हुआ। अरे हाँ, हाँ, इतना लायकदार लड़िका हया, बीसन जने का, पचासन जने आई हैं तुमका देखे। और का, इतना नीक गेदहरा जेकरे बाटे, ओका देखवारे कमी रहे भला? उहै कहत हई ना, कौनो चीज के हमरे कमी बा? अपने घर का इकलौता बेटवा हई, इतना जर जमीन हमरे बा, खेती बाड़ी बा, रुपया पैसा बाबू हमार कमात है, आखिर कुल का हुए? कुल हमरे त हुए, चाहे फूंकी चाहे तापी। नहीं, नहीं, बहुत सही भइया, बहुत सही कहत है। अच्छा, पिए उए खोए तो फिर आवा, चली चली हमरे सथवा। दुई जने अउरो जात हैं, दुई जने तोहरे सब होई जाबा। अरे नाहीं भइया, तू जा पार्टी मनावा, हमरे सबका रहइ दिया। सुखे भइया, चला उठा, गाड़ी स्टार्ट करा और हियाँ से निकरा। का भवा, जात हा का? हाँ, हाँ, अब जाई, का करबे करबे, टाइम ज्यादा होत बा ना। हाँ, ठीक बा, फिर जात हा जा, वैसे हमका खुदे देर होत बाटे, जाई हमहू, दुइ जने हमका बेचारे लखत होइहैं बैठ के हुआँ। अब तू सब जात है, यही लागे हमहू चलत हई, निकर जाब। बाबू हमरे कहे रहे, देखवार अइहैं, देखवार सारे वही देखाइन नाहीं परे। अबले आवे क होत आइ न होते सारे, यहीं हमका बैठाए हैं सबेरे से, और देखाई नाहीं परे ससुरे। लागत बा जैसे हम फालतू है उनकी सबकी ताईं। आवे चाहे ना आवे सारे, उखड़ परे वहीं। हैं, हमहू जात ही अपने ठियका पे। अच्छा ठीक बा भइया, हमरे सब चलत हई। ठीक बा, फिर जात हा त जा। बताया नाहीं लेकिन कौने कामे से आए रहा। अरे भइया, अब का तुमसे बताई कौने कामे से आए रहे हम, तोहार दादा होते त बतउबो करित। चला हो बनवारी भइया, चला। एनहू सारे का जानी कहाँ से आइ गए रहे हमार टाइम पास करे, बताई नाहीं कहाँ से आए है, काव करे आए है। फालतू में हमार समय खराब किहिन। चलिए हम अपने पार्टी की तैयारी करी। कौन बा भइया? मने तू मनबा ना, जाबा जरूर। काहे पैसा फूकत हा भइया? काहे अपन घर दुआरवा बर्बाद करे पे लाग है? यही मेर करबा ना तो घर दुआरवा सब तहार बिकाई जाए। करे ठऊ सारे, 500 रुपया जुगड़िया के धइ लिहा, तब के हमें ज्ञान चला हा बाँटे। गुटखा खात हई, दारू पियत हई, बियर पियत हई, अपने माई दादा क कमाई कि तोहरे माई दादा क कमाई? सारे हट बगल हो, जाए दे हमका। जाते ना सरऊ, हमार काव जात बा, है नाही तो। नीक समझावा तो बेकार लागत है। अच्छा बनवारी भइया, अब तू जा अपने घरे और हम चली अपने घरे। हाँ, हाँ, जाओ तो ठीक है बा, लेकिन अपने बाबू से कहि दिहा कि देखावा करे तो तिनची ढंग का लड़िका देखावा करे, ये सब लड़िका बतावे के चाही। बतावा, सरऊ गुटखा खाए, दरुइया पिए, बियरिया पिए, अरे गांजो भांग खात हुए, कौनो तथा नाय न वके। बतावा ले, ऐसन लड़िका से बियाह करबे हम अपने बिटिया के? यार चुप रहा, तुहैं का उ सरवा हमें नाय पसंद आवा। इतना कमीना लड़िका तो हम पहली बार देखे रहेन। न सरऊ के बोले के ढंग, न उठे बैठे के ढंग। हो, गुटखा खाई लेहे रहे, वहीं बगल खटिया के बगल भचर भचर थूकत रहे। अरे अउर तब अउर, उनका संस्कार त देखा, कहत है देखुआर सारे आवइया रहे, हमका देखा है, अउबे नाय किहिन। अरे बनवारी भइया, अब का कही? चला ठीक बा भइया, तू जा अपने घरे, और हमरे बिटिया के बियाह के टेंशन ना लिया जा तोहरे सब। हम अपने बिटिया के ताई कहूँ बढ़िया लड़का जब तक पाए ना जाब, तब तक बियाह ना करब। कुल तो ठीक है बा, लेकिन अब घरा जाबा ना, तो मौसी तोहरे दियरक नरक कई देइहैं। सुना, जब डेरात रहन, तब डेरात रहन तोहरे मौसी का। हमरे ऊपर जवन करे के होए, तवन करे मटकाओ, लेकिन अपने लड़िकन के विषय में हम समझौता ना कर पाउब। अपनी बिटिया के, अपने बेटवा के पढ़ाई लिखाई, शादी बियाह, ई सब हम अपने हिसाब से करब, उनके हिसाब से तो हम कतई न करब। अच्छा ठीक बा, फिर हम चलत हई। बतावा ले, ये मटका लड़िका देखक पठाए रहीन हमका, ऐसन लड़िका से हम अपने बिटिया के बियाह करबे? गंगा जलिया, ए गंगा जलिया, अरे अबहीं तहार पकौड़ी नाई छानी भाई। चार ठो पकौड़ी छानत छानत इनका बेलवा के बियाह होई जात बाटे। पकौड़ी कहाँ बनावे कह रहे हो अम्मा? तू तो कटलेट बनावे कह रहे हो, लिया बनाई लायन। अरे कुछ बनायू, भला कहा तहार बनी गवा, हम तो कहीं भिनसार होई जाए। सोवती रहियो का वही चूल्हिया में? नाही मम्मी, बनावत रहन। अच्छा, हे लावा, हमें दिया। लावा दिया, हम खाई, अब तू जा खाना वाना बनावे लगा हाली से। तोहार दादा बनते होइहैं। अब पहुँचते रहना, भूखा नहीं खाने लगी है। बहुत करम चोरी बे। एका कहानी ना करे कहा। खाली बैठे बैठे खाए कहा। पठाए है लड़का देखे का। अगर फाइनल हो जाए, तो यही नवंबर में इनका नघाई दिया। हाँ, जाए वहीं अपने बूढ़ा चिचुअरे। वैसे बहिनी, 100% विश्वास बा हमका कि लड़िका फाइनल होइगा होए। हाँ, काहे से इकलौता लड़िका बा, अपने माई दादा का अखियाल। हाँ बहिनी, जितनी जर जायदाद होए, कुल के अकेले मालिक बाय। अरे बहिनी, खुशखबरी आवे वाली बा, चली ब्रेड पकौड़ा खाए के मुँह अपन सोन्हुआई ली। हाँ। माई, हे माई, कहाँ गए दादा? वादा ना देखाता है। का करबा भैया अपने दादा का? तोहार दादा गए हैं बड़े जरूरी कामे से। अरे माई, उहे साइकिलिया लिए के रहा तीन चीज, वही है फार्म भरा एक ठो। वैसे कितना देर में आई है दादा, कहाँ गा है? अरे भैया, गए हैं तुम्हारे दीदी की ताई लड़िका देखाए। दीदी का शादी? करे माई, पगला वगलाई गए है तै का? पढ़त यहाँ पढ़ लिख लिए दिया, कुछ काबिल होई जाए। अबहीं शादी ब्याह है बहुत उमरी बाटे, कई साल के हइये हैं ये बही में। बित्ता भर का हया ना, तू हमसे ज्यादा जानत है। देखा तो देश दुनिया ठीक नाई ना। काव काव हुआ तो बा, काव काव ना। शादी ब्याह कइ दी समय से, जाए अपने घरे दुआरे रहे। नहीं कहूँ कौनो कांड कइ देइहैं तो होइ जाए मुँह करिया। ओहो अम्मा, काहे तैं इतनी उल्टी सीधी सोच रखा थी अपने दिमाग में? अइसन कुछ नाहीं ना, दीदी बहुत समझदार है, अपने हिसाब से रहा थी। और पढ़इया है, उनका पढ़ाई दे बही, शादी ब्याह के चक्कर में ना परो उनके। छिन्नी गाड़ू, जब तुमसे पूछब तब आपन सलाह दिहा, और चुपाई मार के जा, जहाँ जात हो, हमरे मुँहे लागू ना। हमका जौन करे के बा हम अपने मन से करब कि तोहरे हिसाब से करब? अब कही माई, तुमका समझाओ जान लिया एकदम बेकार बा। तू का समझाउबा उछिन्नी गाड़ू, जब तोहार बाप नाहीं हमका समझाए पाउते तो तू समझाए पाउबा? बड़ी देर होई गई बहिनी, एक जने अबहीं आए नाहीं, का जने टिउआ उआ तो नाहीं धरावे लागे, पंडित खिया साइत वाइत नाहीं बिचरुआवे चला गए। हाँ बहिनी, लड़िकवा पसंद आइन गवा हुए कि जान यही लागे दिन भर धरत हुए। हाँ, सदिया डेट वेट धई के तबे आवे। केकरे शादी के डेट मटका? अरे, आई गया। वही जहाँ गा रहा है, और कौने शादी का डेट? अच्छा, फिक्स होइगा ना? कहत रहन लड़का बहुत बढ़िया बाटे, देखते भर में पसंद आई जाए। अरे, हम कुल जांच पड़ताल कई लेहे रहन, कुल पूछ जांच लेहे रहन। उतना नीक लड़का पूरी ऑल इंडिया में न कहूँ हेरे पउबा। अरे मटका, ई काहे नाय कहती कि पूरी दुनिया में न मिले वैसा लड़िका? हाँ, बड़ा नीक लड़िका तू देखे रही। ऐसा लड़का से अपने बिटिया के बियाह करब मटका? हाँ, वही लड़िका तुमका मिला रहा पूरी दुनिया मा? हाँ, आज के बाद ऐसा लड़िका के रिश्ता हमरे बिटिया के बताइउ ना। आउ भा बा, एतना नीक लड़िका बा, अपने माई दादा का खियल बा, ओतना ओकरे खेत बा, जर जमीन बाटे, और का चाही? चुप्पे बैठी रहो मटका, तुमका हमरे बिटिया के ताई फिकिर करे के कौनो जरूरत ही नाहीं ना। जब हमका बियाह करे के होए अपने बिटिया का, तो हम बढ़िया लड़िका हेरी लियब, तू परेशान ना हुआ। ये हेरी लेबा उछिन्नी गाड़ू, यही बैठाए रहबा पूरी जिंदगी अब, है? देखा तहाँ जुग जमाना खराब बा, अब्बे कहूँ ऊँच नीच होई जाए, त के भोगे? हैं? के भोगे? जा मम्मी, का जानी कौनी सोच के मनई तू है, का जानी कैसे हम इनके जनम लइ लिहन। पढ़ावत है बिटिया का, पढ़ाई पढ़ावत है, हैं, डीएम एसडीएम बनावत है, मास्टराइन बनावत है, हैं, जइहा मुँह में करिखा लगाई दे ना, वही है समझ में आए। कहत है मुँह बंद कइ लिहू मटका ना, अब्बे फिर तहार थोबड़ा हम बंद कइ देबे का जान लिहू। तू का हमार थोबड़ा बंद करबा उछिन्नी गाड़ू, उठा के बहाव जाए के अब्बे पिछोरवा परबा। ए सुना मटकाऊ, अबले जवन किहू तवन बहुत सहन, लेकिन अब हम अपने लड़िकन के बारे मा समझौता ना कइ पाउब। हम अपने लड़िकन के जिम्मेदारी अपने ऊपर लियब। कहाँ उनके शादी करे के बा, कहाँ उनका पढ़ावे लिखावे के बा, एकर डिसीजन हम लियब, तू नाय। चुपाई मार के घर मा रहा, बर्तन मांजा, खाना बनावा, प्रेम से खा और प्रेम से रहा। ऐसे ज्यादा दिमाग लगावे के जरूरत ही ना तुमका। रहा उछिन्नी गाड़ू, तोहार दुनिया निखरा यहीं रहा, रहा अपने के धारन का लइके। तोरे साथे रहबे न करब। जा, जा, पहिलका छोड़ के दूसर के खिया आई हू, अब की तीसर के खिया चली जाई। बाबू बस करा, रहइ दिया, अब का फालतू बोलत है माई का। भवानी धरू, तोहरे जाति अब नहीं नानी की जाति कुल होतइ बाटे। अब तोहरे रहा फैला रे, हम रहबे न करब हियाँ। जा भाई अपने नैहरे चली जा। चल रे भैया, चल, हियाँ नहीं रहब अपने सबका। चल नानी खिया वहीं रहब। ए माई, तुहे जाए क होए तू जा, हम ना जाब नानी वानी खिया। ए काटू चला, एन्हन का रहइ दिया यहीं। वहीं अपने सब रहा जाए मामा खिया। हाँ, तोहर मामा तुहे पढ़इहैं लिखइहैं। माई, माई रहइ दिया, हम ना जाब मामा के ऊपर भार बने, जानियो? हम यहीं रहब, यहीं पढ़ब लिखब, तुहे जाए क होए जा। तो कहत हई माई, ई जौन शैतानी खोपड़ी तोहार चलत है ना, ई फालतू वाला दिमाग निकाल दिया और अच्छे से रहा। जैसे हमका मानत हो, वैसे दीदी को माना, वैसे भैया को माना। नैहरे जाती है, कई दिन तू नैहर में रहबू, एक दिन फिर तुमका यहीं आवे के पड़े। का करे फालतू फजीहत करावे जाती है? बतिया तो तै सही कहत है बेटउआ, हाय छोटे, लेकिन तै तो बड़ी गहरी बात कहि देहे। हम जात हई सोवे, हमार मूड़ पिरात बा, और नहाए धोए खाना वाना खाई लिहा, हमसे बोले ना। मटकाऊ नैहरे जात रही, जा नैहरे, काहे ना गयू?